अभी मजा आएगा ना भिड़ू। रोम रोम भाइयों। या मैं गरियाइन है, आज इनका गन्ना तूरब जरूर, हम मार तो पाइब नहीं, आज गन्नवै तूरब हम। मार तो पाइब नहीं, आज गन्ना तूरे जाब हल के, आज हमार कुछ नहीं कहते हैं, मार तो पाए नहीं, गन्ना तो तूरब। चलो। वाह, क्या सीन है! अबे साले। बैगन। बप्पा कह रहे जाओ खेतवा देखियो, आज खेत देखे आए बाटी। देखी गन्नवा सैतिया बहुत टूटत है, बड़ा नुकसान होत बा, बहुत नुकसान होत है भैया। लागत हम वही पट्टीदरवा का मारे रहेनी, हमार लागत है वह आग रोज तूरत है। हमें पता नाहीं चलत बा। चली अच्छा देखी, अरे आज जे मिल गई है ये, जेका आज चमड़िया निकोल लियब हम। हाँ? हमें लागत बा खेतवा में आवाज आवत बा। चली देखी। रुको जरा, सबर करो, बोला धक्का मुक्की नहीं करने का। तो लेहन बाबा, जौन उखाड़ से पहले कोई उखाड़ कपार समझ गया। अब तो पीर लागत मारा जाब, अब तो चार गन्नवे लेके मारी अब तो तू के। काका, गलती होइ गई, माफ कर दो काका, अभी गलती नाहीं होई दोबारा। ठीक है काका। ये बताओ, ई खाद पानी ओकर भर्ती हम लगाई था, तोहरे सब आके हमार नुकसान करत हो गन्ना का, आय? तोहरे सब का इतना इतना गन्ना तो ऐसा तूर दे बाटो, एक डल्लब गन्ना तो चूह लियो तोहरे सब खाली। हम पटीदारी के ऊपर हमें विश्वास नाहीं है, हम नाहीं सब पटीदार हमारे इसे काम करत थे। आज तू का ना मुँह पर बतुआओ और पीछे आए गई गन्ना फूको। काका, गोड़ धइली, माफ कइ दो, गारा ना बताओ, ना बप्पा और मरिहैं, पढ़ऊ नाहीं गए रहन, अब आज जनिहैं तो और मरिहैं, माफ कइ दो काका। माफ कइ दो काका। माफ कइ दो काका, आज के बाद अच्छा, ठीक है, आज तो माफ कर दी बा, लेकिन आइंदा अब गन्ना आज के बाद ना तूरे आओ। ठीक है, भाग जल्दी लेके, भाग, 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 जल्दी भाग, भाग जल्दी लेके।